बिटिया, बोला, का बात है? हे माई, तोहसे हम एक ही बहुत जरूरी बात कहवइया है। कहा बिटिया, का कहत हऊ, कहा। माई रे, हमरे किहाँ ना कटिया 10 दिन में चालू होए वाली बा। तै हमें माई कौनो दिमाग लगाए के अपने इहाँ बोलाए लेती। अगर हमका ना मंगइबू ना, हमार सास कटिया कराए कराए हमार कचूमर निकाल लेइहैं। और आपन चेहरा यही सम्मत इतना हम फेशियल कराए कराए बनाए है माई ने, कुल बुढ़िया कटिया कराए के ले देले। अरे बिटिया, कवन दिमाग लगाई? कटिया त हमरा ओरी होए वाली बा, जवन कहा उहे दिमाग लगाई हम। अरे माई, अपने किहाँ वाली कटिया ना तो हमरे मन के बा, मन कहे करब, मन कहे भभिया के वही में लगाए रहबै। अब यही त हमार कौनो जोर न चले माई, कैसे तू हमका खाली मंगाए ले तू बस। अरे बिटिया, ओही तू हऊ ना, कौनो दिमाग लगाउतू, कौनो जुगाड़ लगाउतू, त हम मंगाए लेई। अच्छा, हम दिमाग लगाए, चला ठीक बा, सोचत है। अरे हे माई, आपन दीदी 16 साल बाद बम्बई से आई हैं, उन्हीं के मिले के बहाने हमका मंगाए ले तू। चला ठीक है बिटिया, चला ठीक है। अब हम दिमाग लगावत हई ना, बिहान हम फोन करब, वादा बिना कहब, ठीक है ना? ठीक हो, जल्दी किहो, पिछवारे लई आई, बतियात है, बुढ़िया के तो सुनत ना होई। ठीक है, ठीक है, जा तू अपन काम धंधा करत। हाँ माई, जाए, पनाही लाग रहा थी। हेलो। हेलो समधिन। हाँ समधिन, बोला। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और बतावा, का हाल चाल बा? ठीक है बा, और बतावा तोहरी ओरी का हाल चाल बा? हमारी ओरी हाल चाल ना समधिन एकदम ठीक ठाक बाटे। तोहार सबका आशीर्वाद से निके बीतत बा, जवन बीते जात बा। अच्छा। बिटिया कुल अपने अपने घरे होई गए हैं। हाँ। पतोहन खाल जानते ही हऊ। हाँ, हाँ। तोहसे एक्खे बात कहवइया रहे समधिन। कहा समधिन, का कहत हऊ? हमार बम्बई वाली बिटिया ना 16 साल बाद बम्बई से आई बा। अच्छा, अच्छा। तनिका हमरे इहू बिटिया के ना आवे दे तू, तनिका भेंट घाट कइ लेतिन, दुनू मिले बहुत दिन भवा। का कहत हऊ समधिन? अरे समधिन, तुहू जरे पे नमक छिरकत हऊ। देखत हऊ गोहूँ कटई वाला बा, घात महीना में तू कहत हऊ अदवा धइ ले तू, बिटिया का आवे दे तू, ऐसन और केहू केहे रहा? हम बहिनी सौ बाती में एक्कई बात कहब, हम एही महीना में विदाई त कतई न करब, जवन तू सोचा तवन करा। अरे हे समधिन, तू बिटिया के दर्द नाय समझतू का? एक हमार बिटिया तने अलग केतनी दूर से चली आई बे, और तू एक कोस बाटे नाई आवे देत हऊ का समधिन? तोहसे हमार बार बार निवेदन बा, आवे दे, 10 दिन बिना आवे दे। ठीक हौ, ठीक हौ, एक महीना बाद जइहीं 10 दिन बिना, लेकिन एह घात में त न जइहीं। तोहार बिटियो आई बा त कुछ दिन रहबई करे, का इतनी जल्दी चली थोरऊ जाए? अरे हे समधिन, तोहरे हथवा में ना रुपयवा दे के ना तोहार बेटउआ खरीदे है, आपन बिटियवा तोहरे हाथे बेचे नाई है। अबई हम मानवता से कहत है, आवे दे, एक आखर और कहत है। अरे हे बहिनी, सौ बाती के कई बात कहत है, विदाई न करब, रखत है फोन, अब ऐसे ज्यादा बात न हम करब। Hello, hello, hello. अरे, देखा बुढ़िया फोन काट देहेस। The next day. बुढ़िया कतम बनाओ न, मत नाई आए खेते बारी। नाही के देखात नाही। नाही कहे, कहे को वादा धरवावत है। हेलो माई। हाँ माई, का ठीक है, तू बताओ कैसे हो? अरे हमरे अम्मा का कहिन अदवा रखिन? आ? बस, सब कहत महतारी अपने बिटिया बिने चाहे जैसे अपने लगे बलाए लेथिन, तू कवन महतारी हौ, हमार वादा नाय भेद धई प्याऊ। बूढ़ा कटिया के बताए दिन त मान गयाऊ, तो हूँ कहन आपन कटियो बताए दू। बताए रहू नाय मानिन। 18 साल तू जियाऊ खियाऊ, इनके हाथ में 2 साल समय विदा कइ दे हऊ, ते हमें बनाए लेहे हैं आपन गुलाम। इनके गुलामे में रहब हम ना, पहिले के जमाना ना आइबे, नया जमाना खाई हम। रखा, हम जान गए तू जुगाड़ ना लगाए पाइबू। हम जाते अपने उनसे नदी के आड़ से निपटब, और आइब तो जरूर, तो हम को आइब बताइब, जौन वादा ना धई पावत हऊ। हाँ माई, हाँ, बोल, बोल, बोल। हाँ, इहे कुल कहबे करबू तू। देखत हऊ, पाँचे दिन कटिया रह गई बे, दतहवा हसुअवन दे, उहै दसियवा हसुआ से न कटवाए कटवाए हमार जिंदगिया ले ले। जवन तू 18 साल खियाए पियाए से पखेक दे हऊ न, नस नस तोड़वाए ले यही कटिया में। अच्छा चल रख। सरवा दुनिया खरकतवार होई गे। अब सरवा बतावा का करी, कुल एकदम के खतम न करब न, पूरा खेत खाई जाए। हे हो। कहो, कहाँ यहाँ तू आई गऊ? कब से तू यहीं आए बाटे, तोहई हम घरे लखत हई, ना देखाना, हम कहे चली। का बात है बोला? दाना पानी ना लेके आऊ, खाली चलिए आऊ। पकौड़ी चाय खाए के आया, ओकरे बाद फिर खानो लेके आई। बिना खाना खाए तू रहा थू का? रही थे का घरे खाना हाँ, हाँ, बोला, बोला, का बात हो, बोला। बतिये का हो, यहाँ आए हो? बतिये है हो। हाँ। हम नैहरे जवैया है। हाँ, हाँ। तोहार माई तू अदवई नाय धरिन, नहीं क्यार दिन तू का कहत है? जवन माई कही रेस ने, उहे फैसला मान्य होई। जानत हऊ कटिये करे के बा? हर एक लड़की जवन है, अपने मन से धू जवन चाहत हिन तवन कराई लेतिन। और तू कहत हा माई कह दिन जवन होई होए। नैहरवा जाए करबू का तू? नैहरवा जाए बॉडी बनाई, हमरे घरे भैंस बच्चा दे दूध खा। अच्छा, बॉडी बनावे जात हो? तब का? माई है एक दिन हमें बतिया कहा, कहा ओकर छोटकी बहिनिया है, मिले जाए। छोटकी बहिनिया तो आइन बाटे, लेकिन तू कहत है पतील हो, पतील हो, जा मोटा। नहीं, ना जाए, ना जाए, जौन मम्मी कह दे, उहे मान्य। तोहरे कमाई में धुआं फूटे बा, एक बेला दाल नवाइबे, दूसरी बेला कहबा सब्जिये खा, हम जाब। जाबू तो लात परे, ठीक हो? सीधे सीधे कहत है, जा पर घरे जौन काम करे के बा, ना जाए के बा, ना जाए के बा, ना जाए, जा हटा। आई गई नहीं, हाँ, चढ़ के चली आई ही, बाजी ही। शंकर जी के ना जल देत, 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 देत थक गए रहे, तोहई तब मिल गया हमें। अरे राम, एनहू नहीं क्यार देहन। अब हमें कौनो दिमाग लगावे के परे, आपन टेक्निकल दिमाग लगावे के परे, तबे हम सक्सेस होबे। सबेरे से आपन दिमाग हम एकदम जरूर चालू कइ लेब। The next day. अरे मोरे माय घर, तोरे का होई गया माय घर? इतनी जल्दी बेराम होई गया हमरे माय घर। बहुत माया लागत बाटे ओ माय घर। अरे हे दुलहिन, का भा हो, का भा? अरे अम्मा, हमार माई घर बेराम होई गई। अरे अम्मा। अच्छा, चुप रहा, सुना, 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 अरे मोरी माई हो, हम ना जानत रहे बेराम हो जी। अरे चुप रहा, चुप रहा, चुप रहा। बहुत बड़े अस्पताल में भर्ती है न माय घर। चुप मारा, बताइबू का भा बा? बेराम होई गई, हम कुछ जानी तो ना। चुप मारा, अच्छा सुनत बतावत है, सुना, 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 सुना। बेराम हईन, आज कब अस्पतालवा में हईन है, ठिकाबे करी, लेकिन एक बात ई बतावा, तू चली जाई जाके देख आवा। नहीं, हम जाब अब न, हम फोने से हाल चाल ले लेबे। अरे सुना, अब है तू फोने से हाल चाल लेत हऊ, मुँह में पनियो नाई पाइबू, देखो न पाइबू, यही लागे तू जा। चल, हम बेटवा से पहुँचवाई देत हई। तोर कटिया ना होई पाए, हम जाब न। नहीं, नहीं, तू मेरे कटिया के चक्कर में जिन, बिल्कुल जिन परा। बिहान और रोइबू। अबे तो आज बेरामई बाटिन। अच्छा, कहत ही हऊ तो जात है। हाँ, चलो, तैयार हो तक, चलो। चलो। अरे हाँ, निरहू भैया, हम तुरंत पहुँचे। अरे हे बेटवा, हे। का हो माई? दुलहिन के माई बहुत सीरियस हईन। ले जाता, गाड़ी उठौता, तुरंत उनका पहुँचाई के औता। अरे माई, फोन वोन आए है का रे? हाँ बेटवा, फोन ही आई है। दुलहिन बन्ना ही रोवत हईन, तबे हम तोहरे लगा दौड़ी आवत हई ना। चल ठीक है माई, हम तुरंते गाड़ी उठावत हई, जात हई। लेकिन एक बात त ई बताओ, जवन ओकर बबरखा वाली बहिनिया हौ, हाँ, हाँ। बड़की, हाँ, हाँ। वो तो जाबे करे। हाँ, हाँ बेटवा, बबरखा वाली ओकर बड़की बहिनिया जाए, फोनो लगाए, पूछ ले ना कब जाए। चल ठीक है माई, अब हम बबरखा वाली बहिनिया के घरे फोन लगावत हई, देखी कब जात बा, कह देब इहू के लियाए जाए। ठीक है बेटवा, ठीक है, तुरंत फोन लगाए पूछा। अरे मोरी माई रे, बूढ़ा त कहत हईन बबरखा वाली बहिनिया के फोन लगाई दे, ये तो हमार पोलिये खुल जाए। बहिनी तो जनता ही नहीं आए बा कि माई बेराम बाटे, यहाँ तो हम दिमाग से गेम खेले हई। फोन लगाई बताई देई। हेलो, अरे बिट्टी, अपने मम्मी के दे फोनवा। हाँ दीदी नमस्ते। हे दीदी, एक ही तोहसे बात कहत है, तोहर हाल चाल ना पूछत है। बूढ़ा हमार न तोहरे लगे फोन लगाए वाली है, अगर कहाँ अस्पतालवा में तोहूँ जात हऊ, कह दू हाँ। हम कहे हमार माई बेराम बा, 24 नंबर कल्पतरु अस्पताल में भर्ती बाटे। कह दू, हाँ, नहियाऊ जिन। हाँ, हाँ, हाँ दीदी, हाँ, जरूर कह दू, तबे हम चल पाइबे, ना दी कटियो हम रेत ले। रखा। हेलो संजाफी, हाँ, हम तोहार जीजा बोलत हई मल्हनी वाला, पहचानू कि ना पहचानू? अच्छा, अच्छा, जना पहचान तो लहू। हम ई कहत रहे, तोहार माई के बड़ा तेज तबीयत खराब बा, चलत हऊ कि ना देखे? हाँ, हाँ, हम अपने मैडमो जी के लियावत हई, तोहरी यहाँ छोड़ देत हई। हमरी यहाँ न बहुत दिक्कत बा, कुछ काम बा। हाँ, हाँ, तनिका हमें ई बतावा, तोहार माई भर्ती कहाँ हईन? अच्छा, कल्पतरु चिकित्सालय में हईन? अच्छा, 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 कई नंबर में भर्ती हईन? 24 नंबर में? अच्छा, अच्छा, 24 नंबर में हईन ना? ठीक हो, ठीक हो, हम माई से बतिया के नहीं लिया के आवत है। चला ठीक, हम रखत है। हे हो हे। का? मम्मी जैसे कहा है वैसे ही करू, ज्यादा एहर ओहर जिन करू। भगवान हईन का? भगवान ना हईन। हे माई हे। का बेटवा? अरे इनकरे बहिनिया के लगा फोन लगाए बड़की। अच्छा, अच्छा। हाँ, तो कहिन कल्पतरु चिकित्सालय में 24 नंबर में भर्ती हैं, तो बतावा का करी, लिया जाई या नहीं? ठीक है बेटवा, अब हम काले लेके आए उही से दवाई, उनका नंबर हम रखे हैं। अच्छा, डॉक्टर नंबर रखे है? हाँ, हाँ। तो डॉक्टर नंबर रखे हो तो का करबू? तो कहत हई ना, डॉक्टर के लगा फोन लगावा, उनसे पूछ ले, हमार 24 नंबर पे मरीज भर्ती बाटे, तनकी देखभाल कायदे से किहा, हम आवत हई। हे हो। का? हले डॉक्टर के लगे फोन लगाई दे, माई बतियाई ले, जौन 24 नंबर में भर्ती है डॉक्टरवा, ओके सही से डॉक्टर देख ले। लगवा दी माई फोन से। हाँ, हाँ। हम थोड़ा कुछ काम कर ली। ले डॉक्टर के लगे तू फोन कर बतिया, तब तक हम कपड़ा उपड़ा पहन के अच्छे से तैयार हो जाए, ठीक है? तुरंत। अंग्रेजी में लिखे है कि हिंदी में? अंग्रेजी में लिखे, कल्पतरु चिकित्सालय, जल्दी से फोन लगाओ, माई हमरे बतिया। अंग्रेजी में लिखी पढ़े नहीं आवत, हिंदी आवत है। हिंदियो में बा, हिंदियो में बा, लेकिन वो नीचे बा, सबसे नीचे नंबर जौन हो कल्पतरु चिकित्सालय उहे हो। ठीक हो, माई क लगाओ, तब तक हम आई ना। बिजी जात अम्मा। बिजी जाता, ना लागता। रुका, फिर लगावत है। टू टू का कट जाता है। अच्छा, दा हम देखी, दा हम लगावत है, छोड़ा। हेलो। हेलो, कौन? हाँ डॉक्टर साहेब, हमार मरीज हुई तोहरे 24 नंबर पे भर्ती है, तई देख रेख ओकर कायदे से करा, हम आवत हई। कहाँ से बोलत हई ना आप? अरे हम मल्हनी से बोलत हई। अच्छा अच्छा, भर्ती तोहार मरीज यहाँ? हाँ हाँ। अच्छा तू ई बतावा, काहे इतना झूठ बोलत हऊ? हमार 24 नंबर सरवा आज 2.5 साल से बंद बा और तोहार मरीज को ताला तोड़ खाली के बा का? अरे बापा रे। ये कौनो मरीज वरीज ना भर्ती बा। हाँ, का कहे? सीधा सीधा कहा। हे अम्मा, का कहेन, हमार माई बा कि नाहीं? तोहार माई वहाँ भर्ती नहीं है, झूठ बोलत हो। अरे पार होई क्या? पार नाहीं, हमसे कला जिन बतियावा। माई भर्ती उर्ती नाहीं है, इतना झूठ जिन बोला करा। अरे अम्मा, लागत हमार माई पार होइ गई। क्यों रे? ए अम्मा, हमार माई पार होइ का? भाग झूठनी, चल। कटिया काटा भी नहीं, दुनिया के बहाना, माई पार होइ गई, माई बेराम बा, 24 नंबर भर्ती बा, झूठ फूट। 24 नंबर चलुए ना, इनकर माई 24 नंबर भर्ती है। तोरे बिटिया नाई में तबई ऐसे कहत हो, बहकावत हो, सरसई काटे के मारी, हमार माई बेराम बा। पकड़ा हंसिया ले चला सरसई काटे के बा। इतना कला, इतना कला, खाली कटिया करे भी ने। वाह भाई वाह। हम ना काट पाइबे दाई, चलो सिखावा ऐसे। हम ना जानत रहे तोहरे पास इतना कला बा, इतना गेम हमसे तू खेलबू। मना का तो वही काट दे। चल अच्छा, हम ही काट देहू, चला। जा भगवान, हमार कुल बुद्धि तू पानी में फेर दिहे। बुढ़िया इतनी बुद्धिमान बा, कहन एका ले दे लेता भगवान। हे भगवान, अब तो सरसइया कटवावत बा, 2 दिन बाद गेहुआ कटवाए, कुल किरमिया माटी होई जा।